ठीक बा, फिर आवे दे। का बा माई, केथू ताईं बलाए है? अरे भैया, हे यही बोरिया में सामान भरे है कुछ, और ले जा अपने दीदी खिया पहुँचाए आवा। अब हना लिया 200 रुपया, टिकट उकट कटाए लिहा टरनिया के। अच्छा, छोटकी दीदी खिया लइके जाए के बा? हाँ भैया, ले जा अपने छोटकी दीदी खिया दे आवा। का रे माई, का वा भरे है एक बोरिया ठाँस के? अरे भैया, जनता यहाँ शहर वहर में चौरे के पिसान उसान नाई मिलत, त 5 किलो चौरे के पिसान देहे हई, 2 किलो गुड़ बाय, और कहे रही तोहार दीदी सिरका दे दिहु एक बोतल, त एक बोतल सिरका धई देहे हई, एक डिब्बा अचार बाय, आ यही में आधा किलो घिउ बाटे भैंसिया के। और अबकी दिवाली के चिउरा नाई पहुँचावे पाए रहन, त 2-3 किलो चिउरा बाय यही में, पन्नी में बांध के धई देहे हई एक कोने। और खटाई मांगे रहनी, कहिन अम्मा खटाई दे दिहु हमका, दाली वाली बनाई थी ऐसे थी सब पहिता, त खटैया बिना नीक नाई लागत, त यही में खटाई बांध के दे दिहे है पन्नी में, ले जाए हुआँ डिब्बा उब्बा में धई लई है। अच्छा अच्छा, ठीक बा माई। अहे भैया, अहे भैया, बोरियवा कहूँ पटक्या वटक्या ना, जब उतारा त एकदम संभाल के उतारा, काहे से यही में ताजा ताजा दू ठू कोहड़ा धई देहे है, दू ठू लौकी धरे है, और एक तसला छीमी तूरे रहन, उहो यही में धई देहे है। ओ ही रे मोरी मैया, कोहड़ा लौकी पहुँचाए जाती बा बिटिया खिया। ठीक बा माई, हम लइके जात हई, संभाल के लइके जाब, टेंशन ना ली। का रे दखिनाही, ई बताओ, ई बड़की जीजी हर महीनवा एक बोरिया राशन पानी पहुँचावत हिन। बड़की जीजी अपने बिटियन का बहुत मोहात हिन, बहुत मानत हिन, तबे न हर महीना बोरिया के बोरिया पहुँचावा करत हिन एक एक चीज। अरे ललका जीजी, तब तू समझिन नाय पाई। काव नाय समझि पाएन रे दखिनाही? अरे ललका जीजी, ई बोरिया के बोरिया जवन पहुँचावत है बड़की जीजी, ये अपने दोनों बिटियवा खिया नाय पहुँचौतिन, खाली वही छोटकनी खिया पहुँचावत हिन। हाँ? अरे मोरी मैया, एकै मतलब बड़की जीजी दुई आँखी करत हिन का? तब का ललका जीजी, यही के मारा इनका बड़की बिटियवा जल्दी से हियाँ अउबै नाय करत। का करे बेचारी, जब ओकर मान जान हुअबै नाय करत। अगर आए जात है बहिनी, चाहे 10 दिन की ताई आवे, चाहे 15 दिन की ताई आवे, चाहे एक दिन की ताई आवे, आपन कुल खर्चा पानी लइके आवत है। हाँ, और का ललका जीजी, अबही तू का जाने हौ बड़की जीजी। जै दिन रहे बेचारी, तै दिन आपन खर्चा पानी दियखे, निरमा, साबुन, गेदहरन का बिस्कुट, बिस्कुट, टाफी। हियाँ तक कि कहत है ललका जीजी, जै दिन रहत है, तै दिन घर के तेल मसाला अपन पैसा के मंगावत है। अच्छा, तब का? और जाए लागत है, तो ये बड़की जीजी जवनिया है, कम काट के नाय है। नाय कहती कि बेचारी के हाथे पे 50 रुपया धई दी, नाय 10 रुपया धई दी, और ना एक बित्ता लुगा कब्भो देहे है वका। अरे मोरी बहिनी, तब तो ससुरे मोका बहुत ताना सुने के मिलत हो। मिलत तो है ललका जीजी, मुला अब का करे बेचारी, सुनत है। अच्छा ठीक बा अम्मा, अब हम चलत हई, हैं? हाँ जा, संभाल के जाया, और अपने दीदी के लगे पहुँचा तो हमसे फोन पे बात कराया। ठीक बा माई। हे थुना थया हो। कहा, अब तोहार का पछारी? हमहू के नाई लेहे तलता दीदी थिया, हमहू देखी आई दीदी त ढाला वाला। हमहू नाई थहल गए है कही हो, वैसे हमहू थहल बा घूमी आउब। जा भैया, इनका कलूटो को हम लइके जा बेइज्जती करावे की ताई आपन। आय है बड़ी शहर घूमे वाली, शहर घूमे लायक तोहार सकलियो बा। जवन करे लायक है, जा उहाँ गोबर पानी करा। आय है बड़ी। अच्छा ठीक बा रे माई, हम जात हई, नाई मूड खराब कइ दे और हमार। अच्छा थम्हाल के दाया, हाँ, ढीले ढीले दाया, तलनी वलनी में थम्हाल के तलिहा। अरे कलूटा तू रहे दिया हमार चिंता करे का, हमें पता बा कैसे चला जात है। देख लिया अम्मा, हम तो तलूती तलूती तहत है। काहे का भैया, काहे चिढ़ावत है का? जा जहाँ जात है जा। अब खड़ी का है, जा काम कराया अपन। जौन जौन कहे रही हमार बिटिया कुल पहुँचाए दिहन, अब जाई नहाए खाए ली। का रे दखिनाही, हमरे तो नाय विश्वास बा कि बड़की जीजी खाली अपने छोटकिन बिटिया खिया सामानवा पहुँचावत हिन। अरे केतना हुए महतारी महतारी हुआ थिन, अपने बड़की बिटिया खिया पहुँचावती हुई है। अरे ललका जीजी, हमरे लगे नंबर बा इनके बड़की बिटिया के, कहा तो बात कराई दी। हाँ हाँ ठीक बा, हमका नंबर दे, हम तिनची बात करी त। ढेर दिन होइगा मोह लागी बाटे, वैसे हाली चाली लैली। डायल करा ललका जीजी, बतावत है नंबर। हाँ बताओ। 000, 00 के बगली और तीन 0, फिर चार दाई 0। ई कवन नंबर आ रे दखिनाही? 0000। अरे ललका जीजी, इंटरनेशनल नंबर है हमार, देश विदेश सब तहाँ बात हुआ था ऐसे। अच्छा आगे बताओ, आगे का? आगे 1 लिखा, 1। हेलो, हाँ बहिनी, हम तोहार काकी बोलत हई। नमस्ते ललका काकी, और हाल चाल सब बढ़िया बा? हाँ बहिनी, हमार हाल चाल तब सब ठीक है बा। आपन बतावा, बाल बच्चे सब सही हैं? बूढ़ा तोहरे भले हैं? हमार गवैया भले हैं? अरे हाँ हाँ काकी, सब भले हैं। अच्छा काकी, हमार माई कैसी बा और ललका काकी कैसी हैं? अरे बहिनी, तोहरे माई का पूछे के बा यही सही? पतोहू के हाथे के बना बनावा खाती हैं, दिन के दिन मोटाती हैं, और का चाही? अरे काकी, त का भा, कम से कम पतोहिया के आए हमार माई सुख कइ लिए। त कहो बहिनी, ढेर दिन होइगा, कहियो नैहरे घूमे ना आयु, कहियो चली आवा, देखाई जा। जानती नहीं है काकी, घर का अकेल मनई है, जहाँ करब वहीं हुए के बाय। एकाध देवरान जेठान अउरी होती त बात अलग ही रही। हमहिन का घरहू करे के बा, हमहिन का बहरहू करे के बा, हमहिन का लड़िका बच्चा संभारे के बा, चार ठो गोरू बांधी देहे हमनहू, हमहिन का देखी। मौका ही नाहीं मिला त का आई? अरे बहिनी, तबो एक आधा घंटा के ताई कहियो चली आवा, देखाई जा। हाँ ठीक बा काकी, सोचत है यही राम के बियाहवा का आउब। सुने है खपड़ाडीह में बहुत मशहूर मेला लागत है, बहुत बड़ा, बड़ा नीक नीक सामान मिलत है, पिढ़ई, चौका, बेलना, जवन लिया तवन। हाँ बहिनी, हाँ मिलत तो है ये, हमहू लाए रहन एक दाईं चार पिढ़ई। हाँ तो वही मेला के सोचत है आउब काकी, मेला देखी के तो एक दिन माई खिया रुकब, तो वही लागे अपने घरे आउब। अच्छा ठीक बा बहिनी, आयु आयु, जरूर आयु। अच्छा ई बतावा बहिनी, तोहार माई कुछ पहुँचाए उचाए रही तोहरे घर? आ चुप रह तू काकी, हम आवे लागी थी तवन हमार माई कहबे नाई करत कि लावा एक मुट्ठी दाने चबाई न भुजाए के दई दी। 6 महीना से हमार माई हमरे लगे फोन नाई करे बा अपना से, हमहिन फोन कइ दी थी तो भले बतलाई लिए। आही रे मरी माई, देखियो ललका जिज्जी, देखियो कहती नाई रहन है, खाली वही छोटकिन खिया पहुँचावा थिन बड़की जिज्जी। अरे बहिनी, एक ठो बात बताई तुहसे। कवन बात काकी? हे देख तोरे दखिनही केहू देखत वखत त नाई ना, ना केहू सुनि लिए? नाही ललका जिज्जी, केहू नाई देखात बा। जानत यह बहिनी, तोहार माई त हियाँ से हर महीना सामान भेजत हिन एक एक बोरिया। का जानी खाली वही तोहरे छोटकिन बहिनिया खिया पठावा थिन। फुरे हो काकी। और का बहिनी, हमरे सब हर महीने ऐसे अपने आँखी देखी थी। अबहीं आजे के बात या बहिनी, तोहार माई एक बोरिया सामान भर के पहुँचाइन तोहरी छोटकी बहिनिया खी। अबहीं यह जाते बा तोहार भयवा। पिसान, खटाई, अचार, घिउ, काव काव नाय देहे हैं, सब देहे हैं बहिनी। आही रे मरी मैया, जा काकी काव कही तुहसे, हमार माई हमरे घरे एक ठू जोंधरी के भुट्टा नाय पहुँचावत कि पहुँचाई दिए। दिया खाई है, यस थोरम करे चाहे मोटका जिज्जी का। एक बिटिया खिया हर महीना बोरिया बोरिया भर के पहुँचावे, और एक बिटिया खिया एकदम पूछबे न करे। अब काव कही काकी, वही निहा दिव्या, जेकर बनी रहत है वही सब पूछत है। इतना बड़े घरे हमरे छोटकी बहिनी के बियाह करे है हमार माई, कौने चीज के कमी बा करे? सरकारी नौकरी वाला मनसेधू पाए बा, दुई महलिया घर बना बा, रुपया पैसा कमी नाई ना, और का चाही? तबो हमार माई हर महीना वही खिया सब चीज पहुँचावत है। और हमार जवने दलिद्दरे घरे बियाह कई देहे हैं कि सबेरे खाए बनाए खाए ली तो संझा के सोचे के परत है कि काव बने। गजब परे बहिनी, मुला तबो हमार माई नाई कहत कि लाओ हमरे घरे इतना धान पिसान हुआ थे, एक आध बोरिया अपने बड़की बिटिया खिया पहुँचाए दी। का करबू बहिनी, समय हुए, जब जेकर समय नाई नीक रहत ना तो ओका केहू नाई पूछत। सही कहे काकी, लेकिन काकी तू आज हमसे बताए देहे है, आज हम अपने माई के लगे जरूर फोन करब, अब बल भाई झगड़ा करब अपने माई से। बतावा, एक तो हमका लाए के का जानी कौने दलिद्दरे घरे बियाही देहे हैं, और ऊपर से हमका कुछ लियाबो दियाबो नाई करती, जेकरे बा वही खिया पहुँचावा थिन। अच्छा ठीक बा बहिनी, जौन बतावे के रहा तवन तुमसे बताए दिहन, अब आगे तू जाना, और तोहर माई आवत है, धरत है फोन। ठीक बा काकी, धरा तू फोन, अब हम लगावत है माई के लगे अपने फोन। अच्छा हे बहिनी, इतनी बतिया हम तुमसे बताए दे है, मुला अपने माई से ना बतायू, कहियो सास ना लिहू कि हम तुमसे कुछ कहे है। नहीं नहीं काकी, तू टेंशन न लिया, तू हमें जितनी खबर रहा करे हमें दिया करा तुरंत, और हम तोहार नाव एकदम लेबे न करब। अच्छा ठीक बा बहिनी, फिर धरत है, आवत है तोहार माई। अरे ललकी दखिनाही, तोनहन कब आया? अरे जीजी, कब्बे से तवाई के बैठी है हमरे सब, तुहिन का अगुवरत है। अरे बहिनी, नहान वहान गए रहन खाए, हम कहन लाओ दुई कवर खाए ली, तो वही लागे घमवा में बैठी घमौनी करी। और बतावा बहिनी, का हाल समाचार बा? अरे बड़की दीदी, कुल हाल समाचार तो ठीक है बा, बस यह जड़वा बढ़ी गा बा तीन। अरे का कहती है बहिनी, खाए लिहन जैसे लागत बा जोड़ी आई गई बाटे। देखती है दहिया ना कंटारा वाल मा बाजे दे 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 दे। अरे, देखती है बहिनी, अन्ना से दहिया उलारती ब्याए। का करबे करी, जड़वे ना कंटारा वाल हुआ तबा। ई दहिजरा के पूत घमावो ना तिनची करिया रे निकर जाता कि तिनची तगड़े घाम लागे। हाँ? लिया हो जीजी, तोहरी ताई तब तब बारी दिहन, हथवा सेंक लिया। अरे बहिनी, अबहीं त तिनची राहत मिली। लिया बहिनी, अब के टनकाई दिहिस। आ जीजी, फोनवा उठबू तब पता चली। हेलो, हाँ माई प्रणाम। अरे बहिनी तू हुआ, हम तो कही छोटकी बिटियावा हुए। ये से तू बोल दिया थू ना अम्मा कि हमार फोनवे नाई करे के मन कहत, एक मारे हम फोन करबो नाई करी थी जल्दी। आ तोहरे तो मोह लागत ही नाई हमार कि हमरे लगे कहियो फोन कइ दिया भुलायु के। अरे नाही बहिनी, जानते नहीं है ऐसा थी मोबाइल का रिचार्ज केतना महंग होई गा बाबा। मोबाइलिया में पैसा ही नाई रहा त कहाँ से फोन करी? मने 6 महीने से तोहरे मोबाइल में बैलेंस नाई ना। नाई रहा बहिनी, पैसा ही नाई रहा त कहाँ से भराई बैलेंस? अच्छा चला छोड़ा हटावा माई, ई बताओ तबियत तबियत भले बाय? हाँ बहिनी, तबियत खाओ ठीक बा, हरदम इहे गोड़ वोड़ पिरावा करत है, यही गांठी के पीरा से परेशान रही थी, बाकी सब ठीक है बा। दादा कैसे है? भले हैं, सब भले हैं। तोहार दादा भले हैं, तोहार भइयो भौजी भले हैं, सब भले हैं। और बताओ बहिनी, लड़के बच्चे सब भले हैं? हाँ भले न है अम्मा, चाहे भले रहे चाहे ना रहे, तुमसे कौन मतलब बा? अरे ऐसा काहे कहती है बहिनी? काहे ना कही अम्मा, कहियो फोन लगाए के हाल चाल लिही हू कि हमार बिटिया मरती बा कि जिंदी बा? काव करी बहिनी, नाई टेम पाई थी, अब टेम जब पौबो करी थी बैलेंसवइ नाई रहत। अच्छा ई बताओ बहिनी, केथू ताईं फोनवा करे है? फोनवा ई के मारा करे है कि जौन बड़े बहुत नीके घरे हमार बियाहवा कइ देहे है, न खाए के ठिकाना बा न रहे के ठिकाना बा। अरे त का करी बहिनी, का हम तोहरे सबका करम किस्मत होई जा? जब तोहार बियाह भवा तब हमार थोड़ा चलती रही, ओनही बुढ़हू के चलती रही बहिनी, जनती नहीं है, ओनही लई जाए जहाँ पाइन तहाँ कइ दिहिन। हाँ मान थाई माई कइ दिहिन, ठीक बा, मुला तुहका त अब हमार खोज खबर लिए चाही कि का हमरे बिटिया अखियाँ बाय कि नाय बा, खाती बा कि नाय खाती बा। कहियो कहिहू कि लाओ 2 किलो चौरे पहुँचाई दी। अरे बहिनी, अब तू जानती नहीं है कि तोहार दोनों भौजाई नहीं आवे लागी। अब उन्हन के सामने हम बांधी बांधी तोहरे सबके खिया राशन पानी पहुँचाई थी, तो उन्हन का गड़बड़ लागत है, बहुत भुनभुनात हिन। वही के मारा बहिनी हम आपन हाथ बटोरे बैठी रही थी, कहूँ कुछ नाय पहुँचाई। हाँ? करे माई, ई बताओ, हर महीनवा बोरिया के बोरिया सामान छोटकी बहिनिया खिया पहुँचावा थी, तब नाय दोनों भौजी बोलती, खाली हमरन घर भेजे के ताई बोला थी। हाँ? ए बूढ़ा, काहे के झूठ बोलती है दीदी थे? हमले थत्ता यहाँ तुमका लोटन है कि दीदी थिया तू थू दिया ना। छोटकी दीदी खिया तो हर महीना पहुँचावा थू बोलिया के बोलिया भाली के। अब बड़की दीदी खिया कुछ नाय दिया तू। करियठा हमका ज्यादा ज्ञान ना बांटियो। अरे छोटकी हमार केतना संभारे बा हम जानी थी। सड़क पे घर बनवायन है, जौन पैसा कम परा कुल हमार छोटकी बिटिया दिही सी। और जब आवत है तो एक दुई साड़ी जरूर हमरी ताई लइके आवत। अब की आए रही तो तोहरे दोनों जनी ताई एक एक साड़ी लाई रही। दे दीन तो का होई दवा, तू तो हियाँ थे खरीद खरीद दिया थू। अहे बूढ़ा, पैसा देहे हैं तो मैं वका वापस लई है, वैसे फ्री में नाई देहे हैं। हेलो, हेलो, अरे जीजी, फोनवा अबही कटा नाई न। अजी पाई मारू रहतू बहिनी, फोनवा न टवनवा। अरे जीजी, सुन लिया एक दाई फोनवा उठाई के, कौनो जरूरी बात ही न हुए बेचारी कहती हुए। हेलो, हाँ बहिनी, का कहती यहाँ? अरे माई, हम कहत हई बिहान हम आवत हई। ठीक बा, आवा फिर। अब खड़ी है के हमार मुँह का लखती है, जा तू ना बर्तन वर्तन मांजा कि कुछ कराइन के नाई ना अब। देखती है ललका दखिनहा बहिनी, का जानी कौन भतार काटी, ये कहीं नास निर्वस होई जाए, हमरे बिटिया से चुंगली लगाई देहे भाई। राम दे कहत है बहिनी, अगर हम जानी जाइत कि ये भतार काटी हमरे बिटिया से चुंगली करे बा, तो ओकर हम अक्का करम बाकी ना लगाइत, ओकर दुनिया पचहड़ अब्बा यही लागे काढ़ी लीत, ओकर बड़ा बड़ा बिलुआ पर जाए, ओकर सत्यानाश होई जाए, ओकर। अरे बस कर तू जीजी, बस कर तू। चुप रह तू बहिनी, हमरे गुस्सा लागी बेटा इतना जोर से, तू कहती है चुप रही। अगर अब मिल जाए, हमरे सामने आई जाए ना, तो ओकर पकड़ के झोंटा वोटा हम उखाड़ ली आज। हाँ? अरे हे दखिनाही, एकरे पहिले कि और मोटकी कुछ कहे, चल हियाँ से खसक लिया जाए। उल्टा सीधा बोलत यहाँ हमरे बर्दाश्त हुआ तो बाय नाय। हाँ? अच्छा जीजी, हमरे सब चलत है, बहुत काम बा घरे, इतना देर बहुत सुहताली। ठीक बा, जाती है तो जा। देखियो बहिनी, का जनी कौन लुकुड़ी लगाई दीस हमरे बिटिया के लगे, बताई दीस फोन कई के, ओकर सत्यानाश हुए। अरे ललका जिज्जी, अच्छा भवा कलिहा भाग आयो, नाय बहु मारे होती बड़की जिज्जी। अरे हाँ रे दखिनाही, उ तो कहा मौका देख के अपने सब निकल लिहन, नाय गड़बड़ाई रहा। मुला ललका जिज्जी, अस नाय करे के चाही बड़की जिज्जी। एक बिटिया के तो एतना मानत हिन कि हर महीना बोरिया के बोरिया पहुँचावत, और एक बिटिया बेचारी वका पूछबई नाय करती। सही कहत है रे दखिनाही। अरे हिया दखिनाही, हो उ कवन बिटिहनी आवती बे? कहाँ ललका जिज्जी? हो वा देखती नाय, वा खड़ंजवा पर की बेग वग लेहे। अरे हिया ललका जिज्जी, ई त बड़की जिज्जी के बड़की बिटियावा हुए। अच्छा हाँ, तबे तो फोनवा किहे रही कलिहा। अरे बहिनी अनारकली, दोनों काकी नमस्ते। नमस्ते रानी, नमस्ते। और बहिनी हाल चाल सब बढ़िया बाय? कैसे पैदल बहिरी आए पारी? गवैहा ना आवत है। अरे काकी, कहाँ हमरे सवारी साधन बा कि हम सवारी से आउब? यही नवाले बसा से आवत है। अच्छा गवैहा भले हैं, लड़के बच्चे सब ठीक हैं? अरे काकी काव कही, जान लिए भले न है सब। ई कावा बहिनी एक झोरा भर के लावतिया? अरे काकी, हमार भैंसिया लागत है ऐसे ही थी, तो एक डिब्बा दही बा, एक डिब्बा दूध बा और थोड़ी का घी बाटे, आधा आधा किलो। हम क्या ले चली दे दी अपने माई का, हमार माई खाए पी लिए, मेरे भौजी वौजी खाए पी लिए। और कल यहाँ ढूंढी बनाए रहे रतिया के, हम क्या ले चली दे दी अपने भौजी वौजी का, खाए ले है तीन चीज ढूंढिया उढ़िया। देखती है ललका जिज्जी, बड़की जिज्जी से ज्यादा तो बड़की जिज्जी के बिटिया मन का महाथिन। हाँ, सही कहे दखिना। अच्छा काकी, ई बताओ, कलुआ वलुआ अहै, कहाँ गा बा हमार भइया? अरे बहिनी, पढ़ै गा बा कलुआ, अब्बै आइ जाए। हाँ, अब्बै हमें सुने तो उ तुरंतै हमरे लगे आए। हाँ, हाँ बहिनी, जाए हइये। अच्छा ये काकी, अब्बै कलुआ चमेलिया कुल मिल अइहैं तो हमरे लगा पठाई दिहु, जिलेबी लाए है वनहन की ताईं। अरे बहिनी, का करे तू परेशान होए लाग? अरे जा काकी, जब 2 साल पे आवत हई तो इहे एतना न लइके आई। अच्छा चला चला बहिनी, चला घरे, झोरा वोरा उतारा, पानी वानी पिया। हाँ ठीक बा काकी, चलत हई, अब्बै आयु। हाँ हाँ बहिनी, चला अब्बै आओ। देखती है हो ललका जिज्जी। हाँ रे दखिनाही, बिटिया बेचारी एतना मानत है महतारी का, और महतारी कुछ जनबै नाई करत। ए चल रे दखिनाही, चली देखी त। अच्छा अम्मा, कुल ना दे पउबी त 2000 के जुगाड़ कइ दे। अगर हम अपने भैंसिया के दवाइया ना कराए पाउब माई, त हमार भैंसिया मरी जाए। अ माई, त एकर टेंशन ना ले कि हम तोर पैसवा लौटाउब ना। टिंटी भउआ पढ़े दे धनवा के, हम एक आध दू बोरिया धान बेचाई के तुरंते तोर पैसवा लौटाउब। अरे बहिनी, हम जानत हई तोहार मजबूरिया, मुला काव करी, हमरे लगे एक्को चवन्नी हइये नाई ना, हम कहाँ से दियबै करी? अरे मोरी अम्मा, बहुत आशा लगाए के आए हई तोरे लगे, और केसे हम मंगइन जाब? कहूँ से अम्मा जुगाड़ करवाए के दई दे, और पेंशनिये मा से दई दे माई, अपने पेंशनिये मा से दई दे। हम कसम खात हई माई, तोर पैसा खाब ना, तोर पैसा हम तुरंते लौटाउब, चाहे भूसा बेचे के पड़ जाए, चाहे धान बेचे के पड़ जाए, चाहे गोहूँ बेचे के पड़ जाए। अरे बहिनी, उ कुल बात ही नाई ना, मुला पैसवा ही नाई ना हमरे लगा, त कहाँ से तहिका दियबै करी? अच्छा ठीक बा माई, नाई ना नाही सही, का करे हम हियाँ रुकबै करब, जात हई अपने घरे चली जाबे, कहूँ धान गोहूँ बेचाई के अपन सुई दवाई कराउब अपने भैंसी के। 80,000 के हमार भैंसी लोन पे लेहे हई, और उहो चली जाए तो हम काव करब, बिलाए जाबे एकदम। हाँ जा बहिनी, कहूँ जुगाड़ कइके दवाइया कराए लिया भैंसिया के, का करबू? आही रे मोरी मैया, देखत हया ललका जिज्जी, यस बड़की जिज्जी के आँखी मा के पानी मरि गा बा। अरे बहिनी, की जान ना होए बड़की जिज्जी के लगा पैसवा, होत त जरूरे देतिन। हाँ, लेकिन कुछ तो दिए के रहा ना, 2000 देतिन, 1000 दे देतिन, 500 दे देतिन, एक आध बोरिया धान गोहूँ दे देतिन। इनके घर मा कौनो चीज के कमी बा? अच्छा चुपी मारे रहा बहिनी, नाहीं सुनिहैं तो कहिहैं कि हमार बुराई करती हैं। ए दीदी, दौने धियम डब्बा वाला हवा का ना खाली तले हई, और दूधवा वाला दहिया वाला डब्बा थाली तैते दई देहे हई। ठीक बा भौजी। आही रे मोरी मई, बेचारी दूध, दही, घीव कुल भरी भरी नैहरे लइके आई रही। और इनके सब जनी वका बेचारी के छूछे डिब्बा धोए धोए देहे यहाँ। जा बड़की जिज्जी, यस नाई तुहैं जानती रही। अच्छा ठीक बा माई, प्रणाम, जात हई। जा बहिनी जा, चली जा, नाई बस छूटी जाए। अरे मोरी मैया, बड़की जिज्जी के जीव हुए कि पाथर, एक टूक रोबो नाई किही बिटिया के गए। अच्छा चल दखिनही, हियाँ से खसक ले, नाई इहे कहिहैं बड़की जिज्जी कि इनके सब जनी हमरे घर का राज लिए आवत ही। अरे चला ललका जिज्जी, यस मनई के लगे रहे कौनो जरूरत ही नाई ना। हाँ, नाही तो। टिलिलिली, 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 टिलिलिली। ई, जा रे जाए, के का फवन आए। अरे ललका जिज्जी, केहू फवन आए बा, चला सुन लिया जाए तब चली। हिलाओ। हाँ बिटिया, भले हयो? लड़के बच्चे भले हैं? हमरे दामाद जी भले हैं? हाँ अम्मा, सब भले हैं, मुला बहुत दिक्कत में हई हम। अरे का होइगा बहिनी? अरे रानी मोरी, का होइगा तुहका? अरे हे माई, का कही तैसे, हमका 2000 रुपया बहुत ज्यादा सख्त जरूरत बा। अरे अम्मा, तोरे खतवा पैसा हुए तो 2000 भौजी से हमरे खतवा ट्रांसफर करवाई दे जल्दी। अरे बहिनी, तोहरी ताईं तो हमार जान हाजिर बा। 2000 का 3000 लइ लिया, लेकिन ई बताओ बहिनी, काव करबी 2000 रुपया, कवन अर्जेंट बा? अरे माई, अब काव तैसे बताई, ये हमें देहे रहे फीस जमा करे का पैसा 50,000, और कल हमरे तीन चार सहेली आइ गई, कुल मिला कहीं कि चला पिकनिक चला जाए, और चली गए अम्मा, 5000 रुपया खर्चा होइ गए। 3000 तो लुकवाए उकवाए धरे रहन, चोराए वराए के निकालेन गुल्लक उल्लक मा से, मुला 2000 अबहियो कम बा, तब उहे 2000 तुहसे मांगत है। अरे बहिनी, 5000 के कौन पिकनिक मनाइ लिहू दादा? अरे माई, जानती न है, शहर के हाई फाई व्यवस्था रहत है, अपन बियर सियर मंगाए के पिए रहिन हमार सहेलिये कुल। हाँ, अच्छा हे माई, तुरंत 2000 खटाक से भेजू हमरे मोबाइलिया पर, ले जाई फीसिया जमा करी, नहीं हमरे वही जानी जइहैं ना तो हमका बहुत बोलिहैं, काहे से हम उनसे कहि देहे है कि फीस जमा कइ देहे है। अच्छा ठीक बा बहिनी, ठीक बा, यही लागे हम तुरंते भेजत है। अरे ए दुल्हनिया, अपने छोटकी दीदी के लगे पैसा भेज देता हमरे मोबाइलिया मा से 3000। अब्बा यह तहब अम्मा, तो तहबू तहत यह। बड़की दीदी एतना लोवत रही, लिलियात रही कि अम्मा हो हमें 2000 दे दिया। तो कहत रही कि हमरे लगे रुपया नाई ना। आ छोटकी दीदी फालतू में रुपया लुटावत हिन और जब्बे मांगत हिन तब्बे तू फट देवन का दे दिया थी। हे हमारे नानी, हमार माई ना होई जा, जेतना कहत हई ओतना करा। हम तो तइन दिया थई, मुला दवन तू कलती है अम्मा, उठी त नाई तलती है। हाँ, हाँ, रहे दिया, ठीक नाई करत हई त, बड़ी आई है। अरे, उ रुपया वाली बा हमार छोटकी बिटिया, देहे रहब त चाहे जब मांग लिया पाई जा। अब बड़की हमार वैसे कंगाली बाटे, अब जवन दई दिया तवन उ लौटाए पाए। आही रे मोरी। मोरी मइया, देखती हा ललका जिज्जी। काउ कही रे दखिनाही, बड़की जिज्जी बहुत लालची होइ गई, पहिले असी नाई रही, एकदम बदल गई बड़की जिज्जी एकदम। छोड़ा हटावा हो ललका जिज्जी, जे जैसे करे वैसे भरे, देखबू एक दिन। हाँ दखिनाही सही कहे, चलू आपन टहली देखी, इनके पीछे लागब बेकार बा, जवन करिहें तवन खुदे भोगिहें, नाही तो। खड़ी होइके लखती हा कि भेजू पैसवा? भेज तो दिहन बूढ़ा कब्बे ना, तब खड़ी होइके काव करती? ए अम्मा, दियाला दिन होइगा हम अपने नैहले नाई दाग पाए हई, दात हई हमार अपने नैहले। अच्छा जाती हा तो जा, मुला संझा ले लौटि आयु। हाँ, संझा ले लौटि आउब, बिही नदी तवे त बा, कहाँ बहुत दूरी बाय। हाँ जा, हमार खपड़ी ना खा जा। लिया बहिनी, पैसा वैसा पहुँचवाए दिहन अपने छोटकी बिटिया खिया, परेशान रही। अब चली तिनची आराम कइली। अरे मोरी मइया रे, अरे बापा रे, ये हमार करिहइया कैसे करक का होई गए। हाय राम हो, हाय दादा हो, अरे मोरी मइया रे, अरे अब का होई, एक ठो पतोह रही उहो चली गई। अरे रमई हो, अरे मोरी माई रे, मारन, अरे दादा रे, अरे बापा रे, अरे दादा रे, लागत बा जियरा निकर जाए। अरे मोरी माई हो, अरे मोरी मइया रे, लावा अपने छोटकी बिटिया के लगा फोन करी, अब्बे उ तुरंत आए, आवे ले चले हमें कहूँ डॉक्टरी देखावे। अरे मोरी मइया रे, लकवा मारी का का? हेलो, हेलो, हाँ माई, का हाल चाल बा? अरे बहिनी मरत हई, अरे मोरी माई हो, का जानी का होएगा बहिनी तीन चार भर मा, बहुत जोर तबियत खराब बा हमार। अरे बहिनी जल्दी चली आवा, लेके चला हमका अस्पताल। का कहे माई, परेशान है ते? अरे बहिनी परेशान कहत हा, हमार जीव निकर जात बा। अरे बहिनी बचाई लिया हमका, अरे जल्दी चली आवा बहिनी। जा माई, ई बताओ, इतना जल्दी हम कैसे पहुँच पाउब तोरे लगे? ट्रेन से अउते अउते हमें 3 दिन लागी जाए। अरे बहिनी, तोहार बूढ़ा बीमार रही तो पलियन से चली आई रही भुर्र से 1 घंटा मा, चली आवा वही पलनवा से। अरे माई, जानत है हमरे लगे पैसा नाई ना इतना कि तुरंत हम पलियन कइली। आयु पाउब तो हम कहाँ पहुँच पाउब तोर सुई दवाई करावे के ताई? 3 दिन वैसे हमका लागी जाए। अरे मोरी बहिनी, आइन मौका तू धोखा दे दिहियो, अब हम का करी? अरे मोरी मइया रे। अरे हे माई, एक काम कर, बड़की दीदी के लगा फोन कइ दे, उनका घर नगीचहिन बा, अब्बे में तुरंते चली अइहैं। अरे मोरी बहिनी, कवन मुँह लगाए के हम अपने बड़की बिटिया के लगे फोन करी? आज तकले ओका कुछ लेते दियती नाई रहन, तुहिन का जवन हुअत रहा तवन उठाए उठाए दियती रहन, ओका तो झूठहू नाई पूछती रहन, अब कैसे वसे कही हम? अच्छा माई, तोहिका जवन मन कहे तवन कर, लेकिन फोन धर, हम जात है काम करे। आही रे मोरी मइया, ई तब गजब धोखा दिहिस। अरे मोरी माई हो, अरे मोरे बापा हो, मरी जाबई लागत बाई। आही रे मोरी मइया, ई का होएगा बड़की जिज्जी? हेलो, हाँ काकी, ने प्रणाम। अरे बहिनी, तोहार माई बहुत सीरियस है, जल्दी चली आवा। का कहू काकी, हमार माई सीरियस है? ठीक बा काकी, हम आवत है तुरंते। बड़की जिज्जी, हे बड़की जिज्जी। अरे का भा बड़की जिज्जी? अरे जिज्जी, कुछ बोलत काहे नाई है? अरे काकी, का भा हमरे माई का? का होइगा? अरे बहिनी, का जानी का होइगा, अचानक गिरी परी। अरे हे पिंकी के पप्पा, जल्दी उठावा हमरे अम्मा का, जल्दी अस्पताल पहुंचावा, ले चला सुई दवाई कराई। ठीक बा, तू चिंता ना करा, हम लेके चलत हई अस्पताल। मुला ई बतावा, पैसा तो हइये नाई ना अपने सबके लगे, कैसे सुई दवाई होए? अरे पिंकी के पप्पा, तू टेंशन ना लिया, अम्मा के जल्दी लेके चला, हम अपने काने महके कान फूल बेच देबे, अपने माई के सुई दवाई कराउब। ठीक बा, फिर चला। अरे बहिनी, हम बहुत शर्मिंदा हई, हम तोहरे साथे कुछ नाई किहन, मुला आज तू ना होतू तो हम बचिती ना। अरे माई, ई का कहतिया, हमरे रहते तुहे कुछ ना होए। अरे हमारे अम्मा, अब केस तबियतिया बा तोहार? आज 15 दिन के बाद तू हमार तबियत पूछे आए है। यह हमार बड़की बिटिया ना हुअत, तब आज हम जिंदा ना होइत। कल्लम दोनों परानी हमरे आँखी के सामने से चले जाया। यह जान लिहा कि आज के बाद हम तोहरे दोनों जने के ताई मरी गयन। बतावा, हमार बड़की बिटिया, जौने के लगे एक्को चवन्नी नाई रहे, तवन की अपन काने महका कनफूल बेच के हमार सुई दवाई कराइस। तोहरे लगे इतना रुपया पैसा होते हुए तू हमका देखे तक ना आयो। आज आवती है 15 दिन के बाद, इतना दिन में चाहे हम मरिन गए होई। अरे माई रहाई दे, काहे बोलत है, माफ कइ दे दीदी का। आखिर उतनी दूरी बम्बई रहा थिन त कैसे अउबे करें? अरे इनका बूढ़ा बीमार रही है, तुरंते चली आई ही, अब हमरे बीमार हुए पे ना आए पउती। कुछ ना जानी त हम, ई अब हमरे आँखी के सामने से चली जाए, एका देख लिया था, हमार खूने खौलत बा। अब हमरे किए के सजा हमें मिल गई बा, अब हम जान गयन। त बहिनी बिटियन पतोहन का एक्का भाव देखा जाए, ना समय परे पर के कामे आवे, के ना कामे आवे, कुछ पता नाई रहत। और चलत है बहिनी, वीडियो नीक लाग होए तो वीडियो का लाइक और चैनल का सब्सक्राइब जरूर कर लिया जाए।